हाँ भैया, आवत ही ता लाइटिया बनवाए। ए भैया, लाइट बनवाते का? हाँ भैया, का भा? बैठा। अरे चिमनी जलाए के पड़ी थी, हमार लाइटिया बेकार होइ गया है। अरे यार, चीनी इतना महंगी है, तू चीनी जलाए के पड़ा था? नहीं का। बहिर ओहिर होइ गया है का? अहिर कहबे त वहीं उतारब चप्पल। अच्छा चलता, हमार लाइटिया बना देता तू भैया बस। चला। चला। या है भैया, तरवा गड़बड़ है, या है। ये सीला था। चला ठीक है भैया, कल बनाई देब हम। हम आउ जाते कामे धामे, अब समय ना आया, बनाई दे, हाँ। ठीक है, हम अपन ठीक है, हम जाते। यार रुका, फोन लगाई तो कहाँ गवा? हाँ, कहाँ बाटे यार? आवत है। आवा जल्दी। हाँ, आवत है। का बा भैया? यार, ये तरवा ही बेकार है, ये बढ़िया करेगा है यार। अच्छा, तने पिलास दे। का यार, तू पीबो ना करता है? का ही मगावता हम? गिलास मांगता है। गिलास यार, हम सोचत ही मांगता है। गिलास मांगता है भाई, रही रही क्या का एकदम? तू यार हरदम बजौते रहत है। ये उल्टा सीधा बोलते हैं यार। तू वही रोई रहा, बिजली के ठेका ले ले यहाँ। अच्छा बनवा। देखा थे, ये तो पिलासो ना। का भाई? तो क्या करते थे? हमरे तो लेकिन पीले ना है यार। 112 आवत क्या है यार? कहाँ पे मुर्गी चारा आवत है? वही रहा का? तू यार फालतू बात ना करा करा, समझे कि ना? पता ना हम कौन पगले के साथे काम करता है। देखा, फालतू न बोला ना, हम हटाए देबी यहाँ से, समझे कि ना? पता ना का एका सब लइया के हमका फंसाए दे हैं यहाँ। अरे भैया, तोरे खेतवा माली खोदा था, माली। के या बे? के या, पता ना के या यार। चल देखी, चल तो। चल। कहाँ बे हाथी लइ जाता है? हाँ? कहाँ बे हाथी लइ जाता है? भक, बहिर वाला माटी लइ जाता तो का हाथी सुनाता है। तो का इतनी दूर लिया चला है? हम सोचे हाथी लइ जाता है। कहो भैया, तो हमार लाइट खराब रही, तो का लाइट बनवाए खातिर ना? तू बन गए यार, ता भैया। बन गए? हाँ। सब बात छोड़ो, पहले तू बतावा, हियाँ तू का करता है? अरे नाली बनवाता ही अपन, पानी रुका है, देखा ना यार। देखा, हियाँ कौनो लाली लिपस्टिक ना जाए, समझा कि ना? काहे का? हम जितना कही थी, लाली लिपस्टिक ना जाए। कौने पगले के लाए यहाँ यार? हियाँ अभी। का भाव? नाली का तक लाली लिपस्टिक, भग भाई रोज, भग। अरे यार, हमका सुना था लाली लिपस्टिक लाई गई। हाँ, एकदम बाहिरे। कहाँ से? देखा भैया, तू मनबे ना हियाँ। का करेंगे मानी यार, हम आपन नाली खोलत है, काहे के मानी? अच्छा, आओ, चलो, दोनों जने बैठ के समझ लेंगे। चलो। अरे यार भैया, ऐसे जिन करा, हमारे लाइटिया बनवा के पैसवा के दे, के दे हमारा पैसवा? अरे पैसवा पाइट गया। क्यों ना दे से यार अबे? चला बाद में ले ले। काहे रोवत हा? अरे यार, तू दू जने कहा था, आओ बैठ के दूसर जन्म लेवा जाए। ये बाकी रहा बेटा। कहा ती जात है, अपने पहले काने की इलाज करा। सुनना था कि नहीं? कौनो मंदिर के घंटा समझ ले या का, जब देखा बजाए देता है। तो हाँ, काम हुआ है बजावे वाला। हाँ गाइस, हमारा वीडियो लाइक करें, सब्सक्राइब करें, सभी ग्रुप में शेयर करें। हमारे रोहन भाई, हमारे राज भाई, भाई कुछ भी बोल दो आपके लिए। भाई हम से मेन सिटिये का ही भैया, सपोर्ट करा आप सब। रोहन भाई तुम भी बोल दो कुछ भाई लोग के लिए। का हम बोले, जो बोले का तो बोल दे, कुछ बाकी ना रखे। भाई सचिन भाई जो बोले हैं बहुत अच्छा बोले हैं, आप सबको अगर अच्छा लगा है तो सपोर्ट करिएगा, नहीं कोई बात नहीं भाई। भाई हम लोग सोच मान लीजिए आपके छोटे भाई हैं हम लोग।